अंदर जाए, हियाँ रखा। रखबे हियाँ? हाँ, बात सही है, लेकिन देख लेते, अब तो कह दीने यही, वाह देख ले। महंगू के के है लेखपाल, कहाँ बाटे बता दे, तुम सही नहीं है। अरे, मारत काहे आप भाई? ए, प्रधान बचाओ हो! ए मेहरारू छोड़, ए मेहरारू छोड़ लेखपाल का। का रहा जी? एने बड़का लेखपाल बना बाटे। भुल्लन काका, तोहार ये काम हमका ठीक ना लागत, बता देत ही। का ना ठीक लागत? अरे, थोड़ से आराम से बोला, प्रधान है। अरे, तो हम सफाई कर्मी ही, आराम से बोलते हैं, बहुत ज्यादा तेज नहीं बोलते हैं। हाँ, तोका बता रहे हैं, उत्तर के जौन पुरवा है, हाँ, हाँ। ओहमा जाके नाली, खड़ंजा साफ कर दिया गया है करे। अरे, तो अकेले जे कौने कौने गाँव जाई, कौने कौने मौजा में हम? बताओ, बताओ, जांगर चोरा चोरा सब धरे रहा तू, बस काम ना करे का। जा, ए प्रधान, जांगर नहीं चोराए, और कुल मिला तू सथवा लेके टहरत रहा था। हम कहली जहाँ कहबे उठिए काम करबे हम। अरे साथे लेके टहरत है तो काम कहीं ना पावता, सोचा जब तोका अकेल छोड़ देब तो तब तू का करबे? अरे हम कहली तू ना रहते तो हमारा काम एकदम सड़ गया आराम से। अरे आप बतावे। देखात है, 5 मिनट सुरती बनावे लागत, आधा घंटा लगा देते सुरती बनवे में। अच्छा चल तक बकवास करबे आप, बतावा हमका। बकवास ना, पहले ही चकरोट साफ करे सब। अच्छा, ही कमो लागी? हाँ। चल। अब 10 घंटा सोच ले, तब लपटिया ने। का सोच ली? अरे यार, छोड़ता तो ही प्रधान हम। हाँ, छोला बढ़िया से। और देखे, घासी न ओकरे, माटी जो ना कटे, नहीं फिर माटी डलावे कोई। हमारा तो ये काम है आटे। हमारा ना सिर्फ तोहार ये काम है, हमारा काम आटे खड़ा होके देखे के बस। ओ प्रधान जी, नमस्कार। नमस्कार। का हुआ होता है यहाँ? हियाँ कुछ ना होता, देखत ना, इन्हें जुआ होता है बैठ के बस। अरे, मैं मतलब कि सफाई करावता है ना? रोड अरे, साफ किया जाता है। जब तू देखा था सफाई होत गया, तो कहाँ पूछता यार, जल में नमक छिड़क आया। तो ई बतावा, हम तो कहे रहे हमारे घरा का खातिर नाली बनवाए था, किनारो किनरवा बनवाया है, पूरा दुआरे में पानी भरत बाटे हमरे। जान के ना बनवाए, और का नलिए पास ना भवा, नलिए पास भवा, और न बनवाउबे करब हम। यो जान ले, तू जेका वोट दे या जाए कोई कहाँ काम करे, बता देते, तू हमारा विरोधी पार्टी है बस। चला ठीक है, अबहीं बोलाइत लेखपाल का हम। अरे तो लेखपाल अइहैं तोहार नाली बनवाई का? नाली बनवाई नाहीं, जौन तोहार मशीनिया बा। हाँ भैया, हमका चपरासी की जरूरत ना बा। चपरासी नाहीं, आधे रोडवा का होगा दिन जौन मशीनिया कमरवा बनवाए बाटे। कहो काका। हाँ प्रधान। एका सरवा कैसे पता कि हम आधे चकरोटे मशीनी कमर बनवाए? केहू सिनाख जरूर देहे होए। अरे तो जा बोलाए लावा तू। बोलाओ तो हइये यार। हाँ जा, लेखपाल अइहैं त हमरे ओथई में। काका साफ करो जल्दी जल्दी, बताई तोहका हम। एक से एक मनई आई जात हैं। ए काका। हाँ। अगवा बढ़ो तब। काका। हाँ। फटाफट ये इतना साफ कर ले, फिर आगे लिया चलता है। एक बात बताई प्रधान। का? हमारा मनई जीवा, पहले चाय नाश्ता मंगाओ, चाय पानी कर ले, तो ओकरे बाद काम होए बाद में। यह आदत, कहा यह आदत हमका ना नीक लागत काका। कौन आदत ना नीक लागत हमारे? बतावा, 1 घंटा काम करबे, 3 घंटा आराम, तो तोसी काम कहाँ से हो जाए फिर? अच्छा, का मतलब भूखा मार डावा हमका? यार काका, जितनी देर में बहस करत है ना, उतनी देर में तू एक चकरोट साफ कर डावा। का हो प्रधान जी? जय राम लेखपाल साहब। जय राम। कहो का भाई, उल्टा सीधा तोहार काम चलता है यार? का हुआ? का हुआ का यार? ये बताओ, तू हमका का कहत रहा है? हाँ? हम तोहरा मशीन के चपरासी हो गए हो? अरे नहीं लेखपाल जी, कवन साला उल्टा सीधा जाके बता दी। अरे हम कह रहे लेखपाल साहब, भैया हमरे मशीन में चारपाई डाल सोइहैं। अच्छा, चारपाई डाल सोबे? हाँ। अरे हमका जिन उल्लू समझा, समझा कि नहीं? ज्यादा तोहार प्रधानी गर्मी हो ना तो बताया, यक्कई जौना एप्लीकेशन देब ना, तो दूसरे दिन जाके वापस लइ लेब। हाँ। ए बरे तू प्रधान बहुत गुड है। अरे वो तो है ही है, कुछ ना। हाँ। जौना तो हमरे विरोधी हुआ, सारे जौन देख के हमका जलत है। कहूँ इनका महंगू के बात नहीं करता है। समझे वाले समझ गए। एक बात बताई दी, ज्यादा उल्टा सीधा ना है। हमका जो ना हमरे पास एप्लीकेशन आया है, महंगू देहे बाटेन। कैसा बिना लेखपाल साहब? एप्लीकेशन यही आया है कि तू जौन आटे अपने मशीनी कमरा रोडे बनाए लेहे है यार। बहुत सही करे यहाँ रोडे बनाए के का, जान ले तू। ए बारे को विवादित है ही नहीं बा यार। हाँ, लेखपाल साहब, चकरोटवे से कहाँ छोड़ के बनाए? हाँ, एका ध्यान दे, वही नाप दी चाही ना, तो तोहार कम से कम 3 फुट अबे बढ़वाई करे। तू विचार ला तो कहे रहन लेखपाल साहब। का? लेखपाल साहब। हाँ, मांगू। हमका लिखित द फिर का हुआ थी इनके बाहर है रोड से। अइला सरवा, ई तो फंसावत है यार। अरे, उ फंसावत ना ना सब, समझ ना। हाँ, कौनो बात ना, लिखित दे देब हो, चला नाप दे। हाँ, बिल्कुल, चला नापा और लिखित चाहिए हमका। नापा सापा झंझट छोड़ा, इनका समझा दे, उसे बुनिया सपने। देख, बात सुना प्रधान जी, हम ऐसी तैसी लेखपाल ना रही कि तोहार ऐसे सुन ले, समझा कि ना? हाँ, बताओ बैठा, इनके सामने नाप देता ही यार। अब अगर निकरे भाई इनके कीमत, तो का जौन आ इनका देव पड़े। हाँ। चलो नाप दे, हम तो कहा कहीं देखे आप समझ ले, बाकी नपवा देता ही हम। अरे वो कह टेंशन न ले यार, हम है लेखपाल यार। अबे ता 3 फुट बढ़बई करे आवा। हाँ, चलो नाप दे, एकर रहाइश हो जा ससुरे का। कैसो लेखपाल साहब? का प्रधान जी? आज कुछ भुलात ना गा है? का भुलाए जाब यार, हम हो कबो कुछ भुलाए सकी थे? हाँ? अरे आज खुल्ले में चला आया। खुल्ले में? हाँ। अच्छा है, ये का मतलब? असल में यार भाई, जौन खुल्ले में मजा है प्रधान जी ना, उ बन्हे में नाई बा। गर्मी बहुत ज्यादा पड़े लाग ना। लेखपाल साहब, गर्मी ज्यादा पड़े लाग कि बवासीर बढ़ी है? अब देखा प्रधान जी, होश हवास में बोले, बताए देत है। अरे घरे ऐसे बैठा रहे, दौड़त दौड़त गहन मांगू, कहन बस तुरंत ही जौन आटा एका खटाक से उगरा हमार। नहीं, सही है। हाँ, तो मांगू, आपका कहना है कि प्रधान जी जो है, ये जो मशीन का कमरा बनाए हैं, ये चकरोट पे है? जी। अच्छा, चलो ठीक है, चलो इसको हम नाप दे रहे हैं, ठीक है? बिल्कुल नापें, तबे संतुष्टि मिली। और ये बताइए, ये पाँस यहाँ पे कौन रखा भाई लाके, हाँ? हमें रखवाई लेखपाल साहब। कहो प्रधान जी, तो हाँ, ये तनी बड़ी मजाल यार, हैं? कि तू यार चकरोट पे जौना पाँस गांजत है, हैं? एक ही कहा जौना अरे, अरे ना, अरे हम बता देता है, हम अधिकारी ही, उल्टा सीधा ना है। रुका तो एक फोटो खींची तो बताई। आधा एपन बनाया, आधा एपन गांजे यहाँ चकरोटी पे। रुक जा, बस इनका ठंडवा देता है फोटो खींच के। फोटो साफ ना आवता, बच गया प्रधान जी, लेकिन एका हटवाए ला, ठीक है? ठीक है, बस जान ला, अब की गेहूं कटे तुरंत डलवाए दे। हटवाए लेइहे हो मांगू। चला ठीक है। और वैसे क्यों का अकाज ना बा लेखपाल साहब, ये मांगुआ के रात बस। हमार ट्रैक्टर ना जाते की। अरे यार, ट्रैक्टरो जाए, तोहार टालियो जाए, आज ऐसा नपाई नाप देब ना, प्रधानो जी जान ले एकदम परेशान होइ जइहें। ठीक है। प्रधान चाहिए मंगाओ थे, मंगाओ थे भाई, ना तो बाद में बड़बड़ाए जिनकी काम ना है भाई। के हन होई? अरे सफाई कर्मी है ना। अच्छा, सफाई कर्मी, एक काम कर, का नाम है इनका? अरे काका। अरे भुल्लन बता दे, नाम ना बताओ, शर्म लग जाए बात का। अच्छा भुल्लन। हाँ, एक काम करा, का पकड़ा सकरी, और एक तरफ तू पकड़ा, ठीक है? जी। आवा हियाँ बॉर्डर पे चला। अरे ऐसे से नापे यार, ऐसे से ना नापे का है, समझा? बॉर्डर यहिया बा। ए, यहिया, हिया धरा। काका, एक हाथ। का एक हाथ हो? एक हाथ से पकड़ा कहा था सकरी। हाँ, बताई दे ना, ठीक होई ना, बताई देता ही। चला, उठावा हुआँ से, या हियाँ निशान लगा, हियाँ रखा। दोय। अब की दोय होई ये? हाँ। ए, तनी टाइट करा हम आंगू। हाँ, दोय। बस, बस, आवा, हियाँ आवा। हाँ, हियाँ रखा। दो, एक, तीन। देख ले, देख ले प्रधान जी। अरे का देख ले यार, तू हमका उल्टा सीधा समझे है का? आधा और जाए ना। अबे जो ना ये सकरी अंदर जाए, हियाँ रखा। रखबे हियाँ। हाँ, बात सही है, लेकिन देख लेते, अब तो कह दी नहीं यही। वाह, देख ले। आधा गो बाटे, आधा। देख ला प्रधान जी। अरे वो फिर से एक दाईं नपावा। फिर से का नपाई यार, तू हमका एड़ी पैड़ी समझे है का यार? हैं? अरे मांगू के सकरे पकड़े को तमीज उ नाहीं न ढंग। देखा, हमका जिन पढ़ावा, देखा, ई जौना चकरोट है, हियाँ जात है, हैं? अब हियाँ जात है तो फिर जान ले भाई, बहुत बुरा होइ जाए प्रधान जी, बताइ देत ही। अरे यार, फिर से नपाइ ले, हम तो कहत ही जौन आटे ना, गलत सकरे ने सब जौन पकड़े यहाँ। हैं? और का? गलत सकरे नाहीं बा यार, रुका बताई, नक्शा चेक करी तो। हाँ, नक्शा चेक करे तनी गुनिया उनिया मिलाइ के। हाँ, गुनिया ना, दुनिया मिलाइ देइत है हम, अगर हमार जेब भरी रहत तो। जेब भरी रहत है? अरे जेब भरी के मतलब हमरे पास पैसा कमी नाहीं बा, जानता है? दुइ नंबर का है। दुइ नंबर का? मतलब गुनिया लगावा एक नंबर का है। हाँ, एक नंबर से हम नाप करी, दुइ से ना भाई। अभी मान के चला ई चकरोट, हाँ यार, तनिक मिस्टेक होत है हो, एक सकरी ज्यादा जोड़त रहे, यहाँ पा आवत है हो प्रधान जी। हाँ लेखपाल साहब, हम बतावत रहे ना, कुछ मिस्टेक होत है। हाँ, ई सामने जमीन केके परती है? हमार। अच्छा, महंगुए के है? हाँ, हाँ। तो ई जमीन कुल मिलाइ के मान के चला महंगू चकरोट काट लेहे बाटेन। 3 फुट चकरोट महंगू केम जाई। अरे हम जानते हैं, पिचाली मनई कोनो काम ना रहा, चकरोटे काट के खेत बढ़ाइ ले, खरीद तो सकते ना। हाँ, बस। लेखपाल, हाँ। हम तो कहत ही 2 मिनट रुका, का होगा, हम आवत ही। हाँ, ठीक है, आवा। हाँ, बताई। कहो प्रधान जी। हाँ, लेखपाल साहब। ई गा है, हमका लागत पैसा लावे है, अगर घूस उधर से हमका ज्यादा दइ दिहिस गुरु ना, तो जान ले तो हाँ, ई देवाल तो ठेली गए पक्का। अरे यार लेखपाल साहब, परेशान ना हुआ, जेकरे खाए के नाहीं ना, उ पैसा दे यार। अच्छा। हाँ। कहो। हाँ लेखपाल साहब। कुल मिला के केतना लहाए यार? अरे वो 2,500-3 हजार दे चुका है। देखा भाई सकरी। का हो यार, रुक जा। कितना, 2,500-3 हजार? हाँ। का हो प्रधान जी, हमरे चूना लगाया तू? कवन चूना हम लगाए लेखपाल साहब आपका? ई बतावा, 500 रुपया जेबी में रखे रहे यार, देख बजाय तू हो निकाल ल्या। का बताई लेखपाल साहब, हमार एक आदत बहुत गंदी है। हाँ, तो एक आदत गंदी है, तो हमरो आदत गंदी है। सारी तो है, देवाल सवाल जाए, अब तेल ले आवे तो महंगू बस। अरे नहीं, नहीं, अब घर चला फिर इकट्ठा ले ले मोट मोट गड्डी। हाँ, ठीक है, कहती महंगू टाइट करेगा है, मोटवार गड्डी उ दइ दे, तो जान ले फिर तोहरी तरफ ना, ओकरी तरफ होइ गया। मान लिया, ई चला गा हुआँ, महंगू के के है लेखपाल, कहाँ बाटे बता दे, तू कब सही है, नहीं है? अरे! मारत काहे आप भाई? ए, प्रधान बचाओ हो! ए, मेहरारू छोड़, ए, मेहरारू छोड़, लेखपाल का। का रहा जी? एने बड़का लेखपाल बना बाटे, चकरोट हमरे बगिया में निकाली है, हाँ? के यही होए, प्रधान? ए, महंगू भौजी है। कहो महंगू? हाँ। का हाल? कहो, हम तो सोचे तू जात हा भाई, हमका लाइ के घूस देबे, आ तू लियाइ के आया अपने भौजी का हमका पिटवावत हा, यही घूस दे है तू हमका। घूस लेबे, घूस लेबे, घूस। अरे, घूस लेबे। अरे, ए, अरे, शांत रहा भैया, तोका सबको जेल जाए के है का? जेल के भेजे, फिर जब हम भेजा, लिखित दे। भेज, महंगू। भेज, भेज, अरे। भेज, भेज, भेज। अरे, ए, अरे, लेखपाल। भौजी, तू हमें मार दियो। ए भैया, तोरे ना मारे, पर को अब बोलू ना, महारानी बोलू ना, हमसे गलती होई कि हम जौन है नापे चला आए। एक काम करे, ई चकरोटवा हम प्रधान के हम निकाल देत है, ठीक है? नहीं के हम निकलते बा तो निकलबे, है ये का हुआ हमरे बगिया में निकलबे तू? अरे यार लेखपाल साहब। बोले ना यार प्रधान, बोलवा के ठोकवा जाओ बस, और कुछ नहीं, मूड खराब कर दिया। 500 रुपया जेब से निकाल लिया यार तू। उस पे चल पे, हाँ? वो हमरे खिया। अरे हमसे गलती होइ गई महंगू। वीडियो बना ली का अंकल? अरे वीडियो उडियो जिन बनावा यार, हम कहा तई चला जाए डीएम खिया कि प्रधान खिलाफ दरखास्त दे दे। अरे यार लेखपाल साहब, मशीनिये में जाए चकरोटो ना, हम देत ही, छोड़त ही। हाँ, ये तो दवा लेकर गिरवा ले भाई। जनता लात मुंह का घूसा खा हिया ना आओ तोरे मौजा में। एक तो वैसे जौन आटे साला गर्मी पड़त या, तुसे यार मार खवा देत है यार। चला भौजी। याद रखे प्रधान, बता देत ही।